ए मोटका, तहार नैहर तो बहुत दूर बा, हैं? चलावत चलावत मोटरसाइकिल हालत खराब होइ जात है। अरे झिनकू के बप्पा, परेशान ना हो, बस ज्यादा दूर नाहीं रह गया है। अब्बे बस पहुँच जाबो चलावते चलावत। अरे झिनकू के बप्पा, मोटरसाइकिल रोको, रोको। अरे हाँ मोटका, रोकिस है। कुल सत्यानाश होइ गया, आइ गई बिलरिया रास्ता काट दिस। अब कुल कल्याण होइ गया, अब नाहीं जाए मिली नैहरे बिलरिया के नाते। कान कहाँ से आइ गई? छोटा भगवती माई उठाए के लेके जाए, ओकर सत्यानाश हुए। मारिस कुल पानी फेर दिस ना, अब तो इतना दूर है, आए बार अब लौट के जाए के पड़ी। काहे हो मोटका, काहे जाए के पड़ी? चलो, तुहू है भली भाई, कान का बिलारी काटे रास्ता पे, नाहीं जाए के चाही कहूँ, तुहू है। चलो चुपाई मार के, कुछ नहीं। खबरदार झिनकू बप्पा, खबरदार, अगर एको बूंद आगे बढ़ायो मोटरसाइकिलिया। अब मुड़ के चलो घरे, हाँ, मुड़ के चलो घरे, नाहीं जाए के है। हाँ, जाए के नाहीं है, नाहीं तो कुछ अब्बे रास्ता में होइ जाई, तब उ जानत हो, लेनी देनी होइ जाई। ये नाते चलो चुपाई मार के घरे, नाहीं जाए के है। अब इतना दूर आइ गए हैं, तो जाबे, चाहे जौन होइ जाए, हाँ? अब जाबे, मोटको नहीं के, का के दौड़ाई दिहे हो? मोटरसाइकिल में तेल नहीं लागत है, फ्री में आवत है, 106 रुपया पेट्रोल होइ गया है। भरवाओ तो पता लागत है, जेबिया से जेकरे रुपया जात है। अब बताओ, पहिला मेहरारू अइसन देखी थी, जो नैहरे जाए खातिर कहा थी कि नाहीं जाबे, बिलार रास्ता काट दिस। ओ देखो। चाहे पहिला मेहरारू देखो, चाहे दूसरा मेहरारू देखो, जब एक दाईं कहि दिहन जौन, हाँ, उहे होई। चुपाई मार के घरे चलो, नाहीं तो जानत हो, उठा के पटक देबे, ही छितराई जाबो कोहड़ाई। हाँ। देखो मोटका, ज्यादा चिल्लायु ना, जाने रे जौन उठाए पटक देबो, छितराई जाबे। मोटको भाई से वो हाथी नंदन हो, इतना अंधविश्वासिन होइ गए हो, जौन नाहीं जाबू, हाँ? पेट्रोल डीजल कुल नाहीं लागत है हमार मोटरसाइकिलिया में, पानी से चलत है। चले को चलो नैहरे, नाहीं तो आज के बाद जिंदगी में नाहीं ले जाब तुम्हें। हम जाए तैयार भए रहन, हम जाए तैयार भए रहन दहिजरपुर? तुम ही तो कहत रहो कि चलो तुम्हें नैहरे घुमा लाई, तुम ही तो कहे रहो, हम तो तैयार भए रहन। सही है, यह सोच के ना निकला होतन घर से ना, तब्बे ठीक रहत। का सोचत रहो? हाँ, का सोचते हो? यह कि तुअर जवनिया, ई बिलरिया रस्तवा जौन काटे है, वसे ज्यादा कड़वी है तुअर जवनिया। हाँ, ई नाहीं जानत रहन कि रस्तवा में पहुँचे के बाद यह कुल हाल होई। अतः इतना अंधविश्वासिन है कि का बताई। तोर राज चली ना तो भूखे प्यासे आदमी मरि जइहैं, भूखे प्यासे मरि जइहैं। चुपाई मार के चलो घरे कि नाहीं चलो, नाहीं तो जानत हो, यही रोडवे पे तुम्हें तहार अब्बे करनी कुल निकाल लेत है। हाँ, करनी तहार निकाल लेबे जौन तू ही भैंसा जैसा आवत हो पूरा। अरे नाही, अरे मोटका, काहे इतना रिसियात हो? हाँ, यहाँ कुछ ना कहो रास्ता में, नहीं तो चार आदमी देखिहैं, हाँ, तो काव कहिहैं कि मर्दा मेहररुआ से मार जात है। हाँ, चली थी घरे, अब का नहीं चली जाई। हाँ, और चली थी घरे, तो वही जौन कहे कोई कह लियो, ठीक बा मोटका? हाँ, तो चुपाई मार के चलो घरे। हाँ, चुपाई मार के चलो घरे, बहुत होइ गए, अब ना जाए के नैहरे अभी, अब जाओ जाए 2-3 दिन के बाद। लेकिन मोटका, सढ़ुआइन से मिले बहुत मन करत रहा, चला चले होतन तो ठीक रहा। तुहूँ है बिलारी उलारी बाती पे, रास्ता काटे पे कान के बात मान लिहे थी कि का नाम है, अपशकुन हुआ था, कुछ नाहीं होला, तुहूँ है। हम तो कऊ दाईं काटे हैं रास्ता, चला गए सीधे, कुछ नाहीं भया। तो तू अकेले रहो, चला जाओ, मर उराई जाओ, कोनो हमें टेंशन ना है, लेकिन हमें अगर कुछ होइ गए ना, तो हमें बहुत टेंशन है। हाँ, ये नाते चलो चुपाई मार के घरे। अब बहुत तू, का नाम है, हमरे बहिनिया के जाए के देखत आ, हाँ? मारब है दतवा तहार बत्तीसो उखड़ के निचवा आई गई, जाने रहो। हाँ, अगर हमरे बहिनिया के ऊपर नजर डालो तो। यहाँ तो चुपाई मार के चलो घरे। अरे ये मोटका, साली हुए तो काहे न देखी हो, मजाक मस्ती नहीं कर सकी थी। हमें लागत है तोरे चेहरवा पे फेशियल करे के पड़ी। अब्बे घूसे ले लात मिले, घूसे ले लात मिलाई ना, तब्बे तोहरे चेहरवा पे डिजाइन बन जाई। नहीं जितना कही तो उतना मानो। चलो चुपाई मार के। अरे मोटका, काहे रिसियात हो? ठीक बा, तो 2-3 दिन के बाद चला जाई ना। हाँ, देखा मन करी, तब चले खा। नहीं तो अभी ना, अभी चलो घरे लौट के। हम सोचे रहन कि चलब सढ़ुआइन से मिलब, भेटाइब, तीन चार बात हंसी मजाक होई। ई मोटकी मारिस कान कहाँ से पानी फेर देस पूरा, हैं, कान का। ई बिलरियो कान कहाँ से आई गई? का बकबकात हो? चुपाई मार के चलत हो कि नाहीं घरे? कुछ नाहीं हो मोटका, बकबकात नाहीं, बस सोचत रहन। अब जाबा घरा तो काव कहिहैं सब कि जात रही नैहरे, काहे लौट आई। जे कही वही कही, हाँ, वही आपन कहा करिहैं। हमरे लोग नाहीं गए, नाहीं गए, बस बात खत्म। हाँ तो भैया बाबू लोग, अब देखो हम ससुरारी जाए नाहीं पाएन, बिलार रास्ता काट दिन, मोटका अंधविश्वासिन हिन, हाँ, जाए नाहीं रहिन ससुरारी, नाहीं तो जातेन सढ़ुआइन से मिलतेन और तोहरो लोग के मिलौतेन। तो ठीक बा, कोनो टेंशन ना लियो, हाँ, मिलवाए तोहरो लोग के अपने सढ़ुआइन से। तो वीडियोवा हमार जौन है, अगर सब्सक्राइब ना करे हो तो पहले सब्सक्राइब कइ दो दबाई के, वहीं निचवा है सब्सक्राइब कइ दो, फिर लाइक कइ दो, कमेंटवा कइ के बताओ वीडियोवा कैसन लाग, ठीक बा? और ज्यादा से ज्यादा लोग के शेयर करो। हाँ भैया बाबू लोग, चैनलवा सब्सक्राइब कर दो, सब्सक्राइब नाहीं करत हो तोहरे लोग, सब्सक्राइब कर दो हाली से। हाँ, अब मिली थे अगले वीडियो में।